आज तो यार भैंसिया अपन लगबे नहीं कि होटलो दुधवा कैसे पहुंची यार? हाँ? वह दूध वाले भैया और बट्टे। हाँ हो भैया, चलो आओ चली देखा जाए, चलो, दूध ले आई। अरे गरमी है, वाह, दूध वाला आ गया, दूध वाला आ ए भैया, दूध दे दो भैया, दूध दे दो भैया, दूध दे दो। अरे बाप रे बाप। अरे दादा, अरे कहाँ, कहाँ, कहाँ? भूत कहाँ, भूत कहाँ? अरे भैया, दूध मांगने भूत कहाँ आवा है यार? भैया पागल हो, कुछ दूध मांगे रहा। कहा भैया? अब हमें कौन पता कहाँ भूत? अरे दूध मांगने भैया। दूध चाहिए? हाँ भैया। तब दूध काहे दे, भूत काहे कहा था? अरे दूध कहाँ का है? ये कम सुनत है लागत है यार। लागत तो ऐसे है। कम सुनत हो का भैया? हाँ, थोड़े मिस्टेक है कनवा में, हाँ? तो हम दूध का चाही, का चाही? दूध चाहिए। दूध चाहिए? हाँ। तो वहाँ आओ, डब्बा है। आओ, आओ, दूध दो। कितना चाहिए बताओ? आओ। लेकिन भैया डब्बा ना आए लाए ना हो। तब डब्बो ले जाओ हमार, काल नहीं हो डब्बा। अच्छा रुका रहा, हम डब्बा लेके आए थे, हाँ? लेके आओ तो। हाँ, ठीक। हाँ, जाओ। डब्बा जल्दी लेके आयो की। तुरंते आए थे। मारो मत, हमें डरवा दियो, भूत, भूत कह के। अरे भैया, तू 3 मिनट का हमार पूरा खराब होइगा। हाँ। रोको अंदर। भैया, ये जंगल में कहाँ डब्बा पे? घरे काम है, होटलो को दिए है। हाँ। हाँ, तो एक काम करो, हमरे दिमाग में तू आइडिया आवा, हाँ? तो ये जंगल तो चलो यही जंगले में है ना, कहूँ ना कहूँ तो यार डब्बी डुब्बा कहूँ ना कहूँ कुछ मिल ही जाई। हाँ। तो वही डब्बा उठाए के ले चलो होटल में दूध दे आवा जी। चलो। वहाँ देखे कहूँ हुए डब्बी डुब्बा, देखो इन हेरो तो। हाँ, देखो। को देखात रहा है डब्बी डुब्बा। हाँ? यार, अरे, बहुत शीशिया का करबो? तो बहुत छोट है यार, एमा तो अइबे ना करे। ए, यहाँ एक ठो डब्बा आई गया। हाँ, यहाँ पर आई डब्बा। 1 लीटर तो आ ही जाई वहाँ। तो हगनारी और डब्बा का के लिए बाटो। यार, ये हमें पता है, तुम्हें पता रहा, हाँ। पता है कि हगनारी डब्बा हुआ ही। लेकिन डब्बा का ना, जे पिए वाले उन्हें सबका थोड़ी पता चली कौन डब्बा में है दूध ही। सही बात। हाँ, तो एक काम करो, अब केहू से बतायो ना कि हगनारी डब्बा हुई। ठीक। हाँ, और चलो, और दूध वाले से जल्दी दूध ले लियो। हाँ, देर लगाए जब कहूँ चला जाई तो आज होटल चला जाई और घरों से बोला जाओ जी चार बार। चलो जल्दी। अरे बिमला गेहरा का करे लागे यार, बहुत देर होई गवा। लाओ चली भागी अपने घरे जाई यार, ये सब लागत है हमें। अच्छा आए तो गे। हाँ बताओ भैया। ए भैया, यार डब्बा ले आना है, अच्छा, अच्छा। यही में दूध डाल दियो, हाँ भैया। अच्छा ठीक। कितना चाहिए? अब भैया डब्बो 1 लीटर का मिला तो का करी, 1 लीटर दियो तो भैया। 1 लीटर ले लियो। हाँ। हमारे पास तो बहुत दूध है, काहे परेशान हो तुम? लियो। ला दियो भैया। भैया लेकिन तहार दूधवा प्योर रहत है। प्योर दूध, तू जाओ 2 लीटर पानी मिला के पिया जो चाहे जेका। हाँ। बिना कहे कि दूध भाई। लियो। हाँ, ले जाओ। हो गया 1 लीटर। ठीक। पैसा लवाओ, पैसा दो। पैसा भैया? हाँ, पैसा दो। पैसा भैया ऑनलाइन करबे। अच्छा। हाँ। तो हफ्तवा मा ना जुगाड़ा करो, हफ्तवा में थोड़े तकलीफ हमें हो जात है। अरे जैसे यार। घर के खर्चा हमारे नाहीं चलत है, तो हफ्तवा में ना जुगाड़ा करो, कबो कबो दई दिन करो ना, 2 दिन करो। अरे भैया, हम कही था ऑनलाइन देवे, तो हफ्ता में कहा बात? अच्छा, ऑनलाइन देबो? हाँ। नंबर दे दी? हाँ। यार, बहुत यार, बहिर सनाका ये। अच्छा, ये बताओ भैया, सबका जात हो दुधवा दिए, हाँ। तो ये दुधवा कहात भैया 1 लीटर चाहिए तो तू आधा लीटर सुनत होबो, कैसे सबका दियत होबो यार? कौन मीटर? मीटर कहाँ हम लिया? हाँ। अरे यार, मीटर का कही था कि लीटर का बात करी था अच्छा, भैया। लीटर कहा था? हाँ। हम कहीं मीटर कहा था। नहीं यार। बहुत बड़े पागल हो तू हो। तू यार अपने काने दवाई कराए लियो। दवाई? हाँ। हाँ? अरे कानवा का अपने दवाई कराए लियो। बा, बुढ़चुआ क्या हमार बियाह तो हो जाए, के चक्कर बियाह करबे? अरे यार, कान के दवाई कहाँ के करवा लियो? हाँ? कान के दवाई करवा लियो। अच्छा, कान के दवाई करवा ली? हाँ। अरे का है ना, ये चक्कर हम गिर पड़े ना, हाँ, अब से हमरे कम सुनाई लाग है। तब जब केहू बढ़िया से बोला तब सुन पाई थे। और तू सब कहा थो कि दूध दियो, ई दियो, वो दियो। अभी बताओ, तू हमें पगलवा दियो। तो हम पगलाए जा भैया, का बताई। अब तुहे ना पगलाए थे। दूध लिहो? दूध लिहन। हाँ, पैसा दियो। इतना दूधवा बेचा था, एका को का करे तो पैसा दवैया कराई लियो। ला दियो। का हो? नंबरवा और का हो? कौन ची? अरे नंबरवा दियो भैया, क्यूआर कोडवा दियो, कुछ तो दियो। देबो कुछ? चोर तुम्हें लागी थे, चोरवा बोलत हो। अरे क्यूआर कोडवा कही तो चोरवा नाहीं कही तो भैया। क्यूआर कोडवा? हाँ। हमके कहा तो चोरवा। नंबर लियो हमार, लिखो। बहिर सनाकस पाला। 6388। क्यूआर कोडवा दिखाओ यार। हाँ, वो है, 6388 लिखो तू, नंबर लिखो हमार। अच्छा यार, तू नंबर है बताओ, ले भैया। 83, हाँ। 4487। राम वर्मा है। अच्छा, ठीक है। दूध वाले। और फेमस है हम। हाँ भैया, हाँ, तू फेमस हो भैया, मान गए तुम्हें फेमस हो। बात हो? लगता है ना? अरे यार, लगता तो है, के कहा है यार? तब का बात हो तू? कहा था फेमस है तू। तहार, हम तो जाने था तू बहिरा नाम से फेमस होबो। का? अहिरा? अहिर ना होई, वर्मा होई। अरे हाँ, अहिरा हो चाहे वर्मा हो, हमें ना ऐसा नहीं मतलब है, तू बहिर हो का जानित है। अहिर ना होई, बहिरमा होई। ए भैया, हमें घरा जाए देर होत है भैया, काहे हमें परेशान करे? तू कहा तो अहिरा, अहिरा। बहिरा कहे ना, अहिरा कब कहे ना यार? का? बहिर हो, अहिर ना हो। हाँ, कनौस कब सुनी है? हम कहे जानो भाई, अहिरा कहा थो, हम वर्मा होई भैया। हे भगवान, बचाए ले तो ये बहिरा से। हाँ? फिर कहा था, ओए, ओए। का कहे भाई, छोड़ा ले तो। अच्छा, कौनो क्या भाई को छोड़ा ली? कौनो मिल जात का, एक कंटाप ही कनपटिया दे देत भाई, हो कनवा चला जात, सफा हो जात, दूध बेचब बंद हो जात कर। सांप? कहाँ सांप? अरे यार, सांप कहाँ है यार यहाँ? तब का कहत हो? भैया हो, तू नंबर दियो, हमार भेजा बहुत खराब करे देत तू। अब कैसे के नंबर वाले बदी हम तब? तब जाओ, हम बीच में बोलवाए देते नंबर। लगाओ। बोलो। 6388 1087। ई कौन नंबर हो यार? हमार मोबाइल नंबर। आठे नंबर वाली तो है। 6388। लिखाओ। कई रुपया भाई बताओ? पैसा भेजो। कई रुपया भाई? 90 रुपया। अरे 90 रुपया जल्दी लिखाओ। ना, ना, तब 1 लीटर दूध ले बड़ा, हमारा दूध हमें दे दियो और आज जा भागो। तो यार 50 नहीं, भागो जाके, हमने दे दो, जा भागो। हाँ? चलो भैया। ले जा, भागो। आवत है दिमाग खराब के जानो हिया मने। ए, देखी पैसा आवा कि ना आवा भैया हो। अरे बाप रे बाप, एको रुपया ना आवा, हम चूना लगा दीन। कहाँ से दुई जने भेटाए गए बाबू, का कहिए, मार दिमाग खराब हो गया। चूना लगा दीन दोनों मिला आज मैं। चलो ठीक है, रहा दियो। आज मेहरारू जो पूछी तो कह दे कि 1 लीटर दूध कम बिका ना, अढ़ाई का रहा और का के। चलो भागी दे घरे। चलो भैया, चलो का करिए। चलो चला जाए।